हे ललका जिज्जी, अरे बस्ती जिलवा मा आओ तो बिटहिनिये मिलइली दुकानी पर नहीं। हे हाइटवा वाली बहिनी, ई बालक राम के दुकान हो तो यहाँ काहे एक्को बालक नाई नजर आवत है हो? अरे, ये बालक राम सर्राफे की दुकान है और यहाँ हम काम करते हैं और इनके घर के पूर्वज कोई रहे होंगे, उन्हीं के नाम से ये खोला गया है। ठीक है आंटी? ई पूर ऊर वाज का कही हुआ बहिनी, नाई समझेन। आप मेरी बात नहीं समझी, हम आपकी बात नहीं समझ रहे हैं आंटी, क्या कह रही हैं आप? अरे वो पुरूर वाज वाज जौन कही हुआ है, जौन तू ही कही हुआ वही का जवाब पूछत ही, तो काहे घुमाए फिराए के बोलत ही तू? अरे मैडम, आप इन लोगों की बातों का ध्यान मत दीजिए, इन लोगों की बातों का ध्यान देंगी तो आप आधा पागल हो जाएंगी। आप ज्वेलरी दिखाइए। अच्छा झिनकुआ का बप्पा, जब तू जानत हो तू ही बताई दियो, काव कही है? मने ई बिना जाने पूछे परिचित भये कैसे लइका चली जाब? सोना यस चीज का मामला है जाने। अरे अंकल, आप ही बता दीजिए, हम नहीं समझ पाए वो क्या पूछ रही हैं हमसे। आप अगर समझ पाए हो तो बता दीजिए उनको, बहुत परेशान लग रही हैं। अरे वही जो आप कही हैं कि इनके पूर्वज कोई रहे होंगे बालक राम, उन्हीं के नाम से खोला गया है, तो वो पूर्वज पूर्वज कर रही हैं, नहीं समझ रही हैं। तो पूर्वज को और क्या कहते हैं अंकल, आप ही बता दीजिए अगर आप जानते हो। हाँ बताओ हो झिनकुआ बप्पा, बहुत जानकार हो तो बताओ। अरे यहाँ के शॉप के जो रहे होंगे पुरखा पुरनिया, उनके नाम से खोला गया है। पुरखा पुरनिया केउ रहा होइहैं, उनके नाम से खोला गया है। और ज्यादा पिकिर पिकिर ना करी झिनकुआ के माई यहाँ। हे बिटिहिनी, जानत ही, एक जने हमरे गांव का सलीम भैया हुआ सऊदी अरब से आ हैं, और आए रहन रबी वाले किहाँ टिकुली बिंदी सेनुर आने, पक्के पहिया वनहु रहत हैं यही बस्ती जिलवा में। और सलीम भैया का मेहरारू बताए रही कि वहीं लइ लियो टिकुली बिंदी सेनुर चूड़ी कंगन मिलत है। और वनही यहू बताई हैं कि जाओ बालक राम सोनार किहाँ से सामान लइका आयो, नंबर 1 का डिजाइनदार सामान मिलत है। तब आपन जिला छोड़ के आयन है। वह जौन करिक्का सफेदका पिछवा बैठा है हमरे कुर्सिया पर बड़की जिज्जी का गवा, वनही का बियाह है। 15 बीघा खेत है, बाग बगीचा, घर दुआर, तो जेवर काहे मद्धिम लइ जाए? और तौके जहाँ बियाहवा होत हौ, एक्के बिटिया ही धनौ मिलत है, तो वही हिसाब से कहा गा कौनो फेमस सोनार किहाँ चलो लिया जा सामान। तो सलीम भैया के मेहरारू बताई है, तब यह जिलवा मा आयन है, उनका यही बहिन बियाहल ही, आवास विकास कॉलोनी कान का बोला वहीं। अरे बाप रे बाप, आप तो एक सांस में पूरा हिस्ट्री ही बता दी आंटी। तो ये सलीम भैया कौन है? ले आती उन्हीं को तो वही डील करते, हमको ज्यादा परेशान ना होना पड़ता। अरे जैसे कहि दिया थी कि ले आए होती वनहू का। सलीम भैया का बेगम का यही बहिन बियाहल ही कॉलोनी आवास में विकास में, तो कैसे ले आई? उनके लोग चीन्ह लेते तो घरे लिया लइ जाता। यही मारा वो जल्दी नाई अउती, फंसी जइहैं, रात भर रुके के परी। ओहो, सब लोग कलाकार हो। हे लवंडी, सुनो, यहरिया देखो, हम यह जौन मुड़वा पर ओढ़े ही, ये हमार देवरानी हुआ, हम इनके जेठानी होई, ठीक है? अच्छा, बस्ती जिलवा का कौनो पांच फेमस चीज का नाव बताओ तो। क्या, क्या, क्या? हे सुनो, अगर ना बताए पाओ तो ई बताओ, कौनो बस्ती जिलवा का पांच ऐसन होटल का नाव बताओ जहाँ नीक नीक चीज खाए के मिलत हो तो। हे बिटिहिनी, इनके लोग के बाती का जवाब अगर नाई दे पावत ही, तोहरे लगे नाई है, तो हमरे बाती का जवाब बताओ। एक दुकान तुलसी आयन का रहा, साड़ी बिकात है यहाँ, और एक दुकान रवि वाले का रहा, पक्के पर टिकुली बिंदी सेनुर बिकात है, चुड़िया उड़िया, बक्कल वक्कल, चिमटी उमटी, और एक दुकान ई हुआ बालक राम का, यहाँ सोना बिकात है। और ऐसन कवन दुकान है जहाँ काव बिकात होई, बताओ तो? ओहो, लग रहा है जैसे आप लोग हमारा टेट और सीटेट का पेपर दिलवा रही हैं, क्वेश्चन पे क्वेश्चन करे जा रही हैं। मैं इंटरव्यू देने बैठी हूँ क्या? का टिट सिट टिट करी हो बहिनी, ई का हुआ? अरे तुम लोग तनी चुप रहो तो सब जनी पिछवा जौन बैठी हो, नहीं समझ पा रही हो तो तनी कम बोलो सब जनी। अरे भौजी लोग, टेट का मतलब टीटी का पेपर और सीटेट का पेपर कहा थी। अरे ऐसा क्वेश्चन पूछी जात है, आंसर दिया करा था, तो वह तोहरे लोग पूछत ही उनसे, तो वही नाते कही है। तो ई टिट सीटेट का मतलब का हुआ था, नाई समझियान। अरे एका जे पास कइ लेत है ते मास्टर बनत है। हाँ अंकल, आप लोग बताइए क्या क्या चाहिए ज्वेलरी में? हो देखो हो, मर्दी मर्दा से ये पूछी हैं, पहिने का मेहरारू का हार हबियल, तो मर्दी मर्दा से पूछबू तू? अरे दिखाइए बहन जी, हार दिखा दीजिए। और क्या को बोलते हैं, हाथ में पहनने वाले को कंगन कहते हैं, क्या कहते हैं, उतना हमें मालूम नहीं है, लेकिन अब आप कही हैं तो हम ही बता रहे हैं, नहीं ये लोग फिर उलझा लेंगी आपको अपने बातों में। अरे वो हाथ में पहनने के लिए पतली पतली बैंगल या फिर कड़ा कहते हैं उसको, या फिर अगर अलग से सिंगल आपको लेना है तो ब्रासलेट भी मिल जाएगा बढ़िया डिजाइन का। हाय रे बप्पा, ई कुल के का बोलत ही, एको चीज नाई समझन। और सुधे सुधे तू हार देखाई दियो, काने का तीन तल्लहवा झुमकी देखाई दियो, और नथुनी मथुनी। ये नथुनी क्या है? हो देखो नाव बड़े दर्शनवै, थोर बहुत फेमस है बस्ती जिला में बालक राम सर्राफा क दुकान, तो नथुनी माने जनते नहीं है। अरे वही नोजपिन, नोजपिन, नाक का नथ। हाँ, तो ऐसे उनको भी थोड़ा सिखाया करिए। इनमें से कौन सी आपकी वाइफ हैं? हम तो नहीं समझ पा रहे कौन सी आपकी वाइफ हैं, लेकिन इन लोगों को भी समझाइए कि नाक में पहनने वाले को नोजपिन या नथ बोलते हैं। हे झिनकू बप्पा, काहे नहीं करे तू हम्मा समझौते, चार मनई में आई के हम बउरही बन जाई थे बस्ती जिलवा में। अरे हम क्या तुमको समझाए? एको बात हमारा तुम मानती हो, एको बात तुम माने लू घरे हमार, जौन तुहैं समझाई? आंटी लोग, आप लोग अपना नाम बताकर जाइएगा, जिससे हम आप लोगों को आप लोगों के नाम से हमेशा याद तो करते रहेंगे। लिख लियो, नोट कर लियो, हमार नाम है बड़की जिज्जी, हमार ललका, हमार दखिनहा जानू, हमरे जेठानी पिछवा बैठी ही, वो बम्बई से आही, चिन्हे रहो बहिनी। अच्छा ठीक है, गजब गजब नाम है आप लोगों का, जैसे आप लोग इतनी अच्छी हैं वैसे नाम भी अच्छा है। बहन जी, ऐसा करिए, आप जितनी ज्वेलरी होती है लेडीज को पहनने वाली, सब दिखाइए, ठीक है? अच्छा अच्छा, समझ गए, मतलब जितनी ज्वेलरी होती है सब जाएगी, हैं? ठीक है भैया, दिखा रहे हैं। हाँ तो भैया और बहन लोग, बस्ती जिले के जो लोग हैं, आप लोगों के जिले में हम लोगों की एंट्री फिर से हो गई है, तीसरी बार फिर आ गई हैं झिनकुआ की अम्मा यहाँ आपके जिले में। हाँ, सुखे भैया बताई दीन है कौन कौन जेवर चाही। अब हाइटवा वाली बहिनी देखइहैं। अब देखो आपके जिलवा में फिर से आइ गएन एक दाईं। हे जिज्जी, कमेंट करे वालन का नाव लइ लियो। आंटी, मेरा भी नाम ले लीजिएगा, हम भी आपका वीडियो देखते हैं। भैया जी, पटना बिहार से, पटना बिहार से आकाश जी हैं, वो कह रहे थे कि आपका वीडियो बहुत अच्छा लगता है, आपके चैनल का बहुत बड़ा फैन हूँ। आपका वीडियो आपके यूपी में ही नहीं, हमारे पूरे बिहार में भी फेमस हो रहा है। संजय गुप्ता भैया हैं सिद्धार्थ नगर जिला से, उनके पापा का नाम है परमात्मा। पापा का प्रणाम भैया। और नवसारी गुजरात से मीना चौधरी बहन जी हैं। हे यार निरहू, नाम बोल दियो सबका, हम जाई, बड़े जोर बाथरूम लाग है, बाइत है। सिफा खान बहिनी है बस्ती से, हंसे वाला इमोजी लगाए रही। अरे इमोजी बोलो, इमोजी। हाँ, नीलम चौधरी बहिन ही बनारस से, गीता मिश्रा बहिन ही मुंबई से, और मोहम्मद सज्जाद खान हैं, लिखे हैं फंटास्टिक वीडियो, वनहु बाऊ यही जिलवा से हो बस्ती से। जिस्सू गेमिंग, जिस्सू गेमिंग भाई साहब हैं, उनका नाम है जीशान खान, दुर्जानपुर से हैं। जिस्सू गेमिंग, उनके चैनल का भी नाम ले लिया। सत्येंद्र त्रिपाठी बस्ती से हैं भैया, तो बस्ती से बड़ा रिस्पांस मिलत है। अरे सत्येंद्र कहो, सत्येंद्र, सत्येंद्र नाई। एक चीज है, बहुत जने कमेंट करे हैं भैया, कॉस्मेटिक शॉप रवि वाले पक्के पर जौन है बस्ती क, उनके देख ले दुकान के, कितना कमेंट, 250 से ज्यादा कमेंट आया है। लेकिन जब जिला के नाम आगे लिखबो तब ना, बहुत जने जिला के नाम लिखबे नाई करते हैं। अब वही नाम का कितना जने बताओ, 250-300 कमेंट जौने चैनल में आई जाई वीडियो मा, वहमे भाई एक्के नमो कयू जने रहत हैं, कैसे जनबो केकर नाव लिही? जिला के नौवा लिखा करो ना। उम्मू रसोई, उम्मू रसोई फ्रॉम बस्ती से हैं। हे मालूम इनका उम्मू रसोई ना हो तो चैनल वैनल खोले ही लागत है उन्हू बस्ती से। और महताब आलम भैया अरब से हैं, जुरतिन कमेंट इनका आवत है जैसे वीडियो डारो। बहुत बढ़िया भैया, अल्लाह ताला रहमत से राखें। प्रभाकर चौहान बस्ती से। सरोज दास कौने जिला से पता ही नाई, खाली सरोज दास कहि दिहन, जिला के नाव नाई लिखे रहो भैया। बस्ती गौर से टाइटन बाबा। बड़ा बढ़िया नाम है बाबू तहार। स्वरागनी बहन जी हैं लखनऊ से, बहुत बढ़िया नाम है इनका भाई, मानना पड़ेगा, बहुत पढ़े लिखे घर की लग रही हैं, स्वरागनी नाम है। राशिद शेख भैया हैं, जिला के नाम लिखले नाई है, अब जाने रहो कौन राशिद शेख, खुदे नाई जान पइबो भैया, लिखले नाई रहो जिला के नाव। सना फातिमा लिखे ही, मेरे नाना का घर बलरामपुर में है। अच्छा बहिनी। अर्चना मिश्रा बहिनी है, काला काला टी शर्ट पहिने ही, चश्मा लगा ही, बड़ी बढ़िया डीपी में बहुत सुंदर लागत ही। लिखे रही, आपका वीडियो डेली देखते हैं। अमन वर्मा फराम बस्ती। फ्रॉम बस्ती कहो। हमहू बोल दियो दे बाऊ, केहू के नाव आर्यन ओझा, डिस्ट्रिक्ट बस्ती। और जौनपुर से रुअली बहिनी हैं, लिखे हैं हमारी मम्मी बड़की जीजी को बहुत पसंद करती हैं। Thank you बहिनी, thank you so much. संत कबीर नगर से है रोशनी सिंह बहन जी। बनारस से धीरेंद्र भैया त्रिपाठी हुए तिवारी। वनही धीरेंद्र भैया के घरा का आराधना बहिनी हैं। आप लोग मेरा नाम नहीं बताए, मैं खुद बता दे रही हूँ, डेजी फ्रॉम बस्ती। डेजी बहन जी, बहुत बहुत धन्यवाद कमेंट में नाम लेने के लिए। आप भी इतनी देर तक रुकी रहीं। अब सामान दिखाइए, हम लोग चलें। Okay bro. बहिनी, बस्ती जिलवा के इंग्लिशिया बड़ा हाई फाई रहत हो।